ख्यास होवन जात हा? तोहका देखे तो लागत है कौनो कोपा आवत है, का बात ही? हमरे काल्हिन से बहुत पितकोप चढ़ा है। जब से तोहरे हियाँ से होली मिल भेंट के आयन, तब्बे से बहुत पितकोप लाग है, लेकिन हम कहि ना पायन कि घर मा रिश्तेदार टिका रहे। अहे, हमरे घरा वाले तोहार कौन बिगहा जोत लिहे, जौन तोहरे पितकोप चढ़ गा? गया, आदर सत्कार किहे, खवाए पियाए, लिहे दिहे, और का चाही? वह सारे का बिगहा जोत लिहे, हमारे इतना हम कमजोर रही, लेकिन हमरे ई ना समझ में आइस कि हम पहुँचेन, न पानी, न पत्ता, न खाए के, न पिए के, बस तुरंत एक बाल्टी रंग घोर के ऊपर डाल दिहे, ऊपर से गोबर, माटी। हम कौनो उनका सबका डस्टबिन, कूड़ादान दिखात रहन, जौन सब हमरे ऊपर नउघाए देहे, हमार कपड़ा लत्ता सब खराब होइगा। अरे तो तोहार कपड़वा खराब किहे तो नया देबो तो भए हैं, तो एहमा कौन पितकोप के बात है? होली रंग का त्योहार, एहमा पितकोप के त्योहार ना। उनके एक जोड़ी कपड़ा से हमार काम ना चल सकता, समझो। हमार जौन है इतना बढ़िया खद्दर का कुर्ता नवे बनवाए रहन कि चला ससुरारी जात ही, पहिर के चले जाई, और यह दशा बोके बिगाड़े है ना। हमका अपने कुर्ता से ज्यादा प्यार, उनका ई 2 रुपये कुर्ता हमें ना पसंद आए। तो तुमका खुदे सोचे के चाही, तोहरे भगवान घुटना में दिमाग दिहे, हाँ, कि होली पर तू कहूँ अगर रिश्तेदारी जात है, तो नवा कपड़ा पहिर के जाए के चाही हुआँ। अतना तोहरे अकिल बुद्धि ना, तू बिल्कुल बैल आया, हाँ। बैल हम ना, बैल वह सब है कि केकरे साथे कस व्यवहार करे के चाही। अरे हम पहुँचा रहन, पानी पत्ता देते, खवौते पियौते, कुछ इतनी दूर से साइकिल खींच के लइके गा रहन तोहका बैठाए के, ई सब तो ना देखत गए तुरंते। और वह तोहर भौजा, वह तो सबसे ज्यादा उन्मादी रही, वह तो सबसे ज्यादा लपेटे में बाजी रही। कुछ ना पाई तो जौन पोता के चूल्हा धरे रही माटी, वह लाई, वही से हमका नउहाए दी। हमार तो जियरा तो कहिस यही लगते जौन है इनका सबका झोंटवा उकार उकार धरी, लेकिन बस बहुत कुछ तोहार इज्जत बचाएन है। हुआँ तोहार मौसिया और फुफ्फा जौन रहे, उन्हीं के लाज लिहाज किहेन है। और तो तोहरे घरा वालन का तो हमार बिल्कुल जौन है देखे आँख फूटत है। जब हमरे घरा वालन से इतनी आँख तोहारी फूटत है, तो का करे हमरे घरा वालन, हमरे घरा जा तू, हमरे कुछ ना समझ में आवत है। और हमरे भौजी ओजी का कुछ कहा ना, ना जबान खींच के हाथ में धई देब। उनका सबका ना पता रहा कि तू इतना चिड़कू आदमी यहाँ, समझ में आया कि ना आया? वह सब तो ई जानी कि होली रंग का त्योहार है, बुरा न मानो होली है, यह सोच के तोहरे ऊपर रंग डारी ही, समझा कि ना? और बड़ी भाग ही होत है जेकरे रंग लगावे वाला केहू होत है, हद पद होत है। ऐसे सैकड़ों लोग पड़ा है, लेकिन उनके केहू रंग लगवैया ना है। एहमा झगड़ा लड़ाई करे वाली बात ही ना होत है। एहमा अपन दिमाग ठीक कइला और आगे से ना जाया, हम अकेले चली जाब, सब नात रिश्तेदारी संभारी लेब। तो लेकिन तुहू ना तरस्या कि तोहरे भाई बहिन किहाँ गयन कि ना गयन, कभो शिकायत न किया। जैसन तू हमरे भाई बहिन, हमरे नैहरे वालन साथे करबा, ऐसे हमहू तोहरे साथे करबा। ठीक है, हमहिन जौन है नादान ही, नासमझ ही, तुहिन सब बुद्धिमान है, चला मान लेहन। देखा भैया लोग, ई होली जौन है रंग का त्योहार है, एमा बुरा माने वाली बात ना होत है। अगर केहू केहू के रंग लगावे वाला है तो समझ ला केहू का बहुत बड़ी भाग्य है जौन ओकर रंग लागत है। एका बुरा ना माने के चाही, जेकरे केहू हदी पदी ना रहे ओकरे रंग के खेले।